अरे चच्चा, ओका छोड़ा यार, आ पहिले ई बतावा, आ कब आया बम्बई से, आ कुछ लाए अहा कि नाहीं हमरे सब बिना? आ चुलबुला क माई, आ बनाओ दुई कप स्पेशल चाय एकदम, आ ये स्पेशल बनाए अदरक इलायची डाल के, आ अब्दुल चच्चा आए हैं। अरे बनवारी भैया, हमरे सबके साथे नाइंसाफी जिन करा यार। चार कप बनउब्या कि हमहू से तो ही। अरे हम पुत्ती लाल, चार कप बनवा कि बढ़िया मलाई डाल के, पानी थोर के, दूध झोंक के, मलाई मार के, शक्कर डाल के बनउब्या कि यार हमका छोड़ देता है, अपने बचपन का मित्र का छोड़ देता है यार बनवारी भैया यार। अरे बनवारी बेटवा, छोड़ा एका सब यार, पहले आवा काम के बात कीन जाए। बात दरअसल ऐसे है कि आए ही बेटवा तोका हम नेवता दे, नेवता। यार भैया, आज शाम की हमरे खिया चिकन मुर्गा का पार्टी है। तोहका सुखे लाल का, पुत्ती लाल का, सबका आवे का है भाई। ठीक है भाई, चिकन के है, मुर्गा कटे एकदम देसी वाला। अरे, अरे, चच्चा, चच्चा, केथा का पार्टी रखे अहा यार, मुर्गा के? यार, हम तो अही भगत यार, कैसे खाब मुर्गा? ऐसे करा, एहन बिना बनवावा मुर्गा, हमरे बिना बनवा देता यार, कोहड़ा के सब्जी, माठा पूड़ी, दबा के खा लीन जात यार कि तुसे भाई ओका खा, हमका एका व्यवस्था करा देता यार। हाँ यार, कहाँ भगत आदमी है भाई, मुर्गा खाब यार हम। चच्चा यार, कौनो जुगाड़ लगावा यार। अरे बनवारी बेटवा, अरे बनवारी बेटवा, तोहरे बिना यार कोहड़ा के सब्जी, पूड़ी, कचौड़ी, सब बनवाए के रखवा दी यार। ठीक है। अरे चला ठीक है, सुखे हरे तो रहिए, सुखवा पुत्ती ललवा मुर्गा वाली पार्टी में रहे। अरे हाँ, हाँ, चच्चा, काहे ना, काहे ना रहिए सारेन। चच्चा, तई के हमर सुनबे, कहत ही यार, तई के पुड़िया खाए के बाद तई के उहू के व्यवस्था रहे, तई के चखना उखना के व्यवस्था करावा यार, बम्बई से कमाए का है। देखा भाई, हमका तो चाहिए आज, आज हम दारू पियब पक्का है। अरे बनवारी भैया, हाँ, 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 सही कहा, एक नंबर, हाँ, एक नंबर के बात करे, हाँ। मन कहता बनवारी भैया तोका हम गले लगा ली। चच्चा, एकर व्यवस्था बिना भैया मुर्गा पार्टी अधूरी रहे। एकर तो व्यवस्था करावे के पड़े चच्चा, चाहे जहाँ से करावा। यार बनवारी भैया के बात है कि हाँ, एकर व्यवस्था करावा, प्लस में चखना रहे के चखना। अरे बनवारी बेटवा रे, चलो ठीक है, ठीक है, मंगा देब यार दुई बोतल। ठीक है, चलत ही बेटवा, फिर हम चलत ही सारी व्यवस्था करावे। शाम की आवत जा, शाम की सब जने के न्योता है, सब कल लिया अपने ग्रुप में। अरे ठीक है चच्चा, ठीक है, ठीक है, सब जने पहुँच जाब एकदम समय से, 6 बजे पहुँच जाब की। हाँ ठीक है, कहत है सुखो के भेज दी सर, थोड़ा बहुत काम करा ले। ठीक है, हाँ चलो, चलो ठीक है, 6 बजे पहुँच जाब, 6 बजे हमसे एकदम टाइम पे पहुँच जाब। यार भैया यार, मिल गवा, मिल गवा, आखिर में हमका न्योतवा मिल गया। चलत ही सारे का खाब, कोहड़ा का पूड़ी, सब्जी, माठा, चीनी, सारे के दबाए के खाब की। चल सुखवा, सुखवा चल, पहले नहाई धोई जाए, नहाई धोई के तैयार होके चच्चा किहाँ पहुँच जावा जाए की। चल, चल, पुत्ती ललवा, जा यादव और छेदी काका सबका बता दे कि ये चच्चा, अब्दुल चच्चा किहाँ न्योता है, मुर्गा का है, ठीक है? अरे बनवारी भैया, हेवा देखा यार, अबे तो मुर्गवा यह टहरत है यार। आहा, लागत है जल्दी आ गवा का। चला, चला, चली जा, लौट चला जाए, नहीं तो अब्दुल चच्चा कहिए, ये इन्हन सारे न्योता लखात रहे। चला भैया, चली जा, लौट चला जाए। का कहत है, कि ना पुत्ती ललवा? बेइज्जती हुई है यार, बनवारी भैया यार, समझा करा। चला, लौट चली। अरे यार, ई पालतू है कि एका जियाए हुइहैं, एका थोड़ी कटिहैं। तू चुपचाप खड़ा रहा बस। रुका, अब्दुल चच्चा के बुलावत ही, चला आवा, अब्दुल चच्चा के डायरेक्ट घरे में चला जाए की। हाँ, चला आवा। अब्दुल चच्चा, अरे आई गई हो हमसे। हाँ, आवत ही, घर में आवत ही। ठीक है, या देखत है, मुर्गा भागत है। एका पकड़ लेना है तो सारे कौनो काटी जइहैं। हाँ, पकड़ा एका जल्दी। हाँ, आवत ही। सुखवा उठा ले चल, उठा ले चल अब्दुल चच्चा के मुर्गा तई। अरे ले, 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 भागिन, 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 ले, ले, मुर्गा, मुर्गा, ले, दाना ले ले, दाना ले ले, मुर्गा, रुक जा, रुक जा, भागिन, भागिन, बनवारी भैया यार, ई तो भागत है यार, रुक जा, रुक जा, भागिन, भागिन, नहीं तो बहुत मारब, रुक जा। अरे सुखवा, सुखवा, दौड़ा के पकड़, दौड़ा के पकड़, नहीं तो भाग जे, भाग जे, जल्दी दौड़ा के पकड़, पकड़ सारे, पकड़, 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 वाह, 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 कुड़ुक, कुड़ुक बोलता है, पकड़, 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 पकड़। अरे भैया यार, वह देखा, वह भाग गवा उ अपने घरे में। अब का पकड़ी कटहर, वह देखा भाग गवा उ। चला आवा चच्चा घरे में चली यार, मुर्गा मुर्गी छोड़ा, चला आवा चली जाए घरे में की। कहो चच्चा, एक बात पूछी, बुरा जिन माने, कहत ही यार, ई कहाँ से ठेलत हा यार इतनी रुपया? सारे के हियाँ दिन रात मेहनत करे के बाद इतना ना बटोर पावत ही यार। हम कहाँ से ठेलत हा भाई? देखत हा, जौन घर बनवाए हा यार, एकदम सार हवेली है। हाल का फर्श है यार, टाइल्स लगवाए हा यार। अरे राम हो, चच्चा यार एकदम जमा दीन हा यार। कहाँ से ठेलत हा भाई? अरे बनवारी बेटवा, चला आवा, चला आवा, खावा पिया जाए यार। अब बहुत समय हो गया मियाँ, सुखे मियाँ, चलो बैठो भाई, निकलवाया जाए भोजन। मुर्गा, कौन कौन खाएगा मुर्गा? बनवारी तुम्हारी तो पूरा पूरी कचौड़ी तैयार है, माठा सब तैयार है। चलो बैठो, छोड़ो इन सब बातों को, सब मेहनत किया जा रहा है। चलो, चलो बैठो भाई, देर मत करो। अरे उहे तो चच्चा, चला आवा बनवारी भैया, दूसरे के घर इतना न झाँके के चाही। ठीक है, चला आवा खाए पी के हम तू चला जाए की, का दूसरे के घर झाँकत हा। चला छोड़ा, हाँ चच्चा निकलवावा, निकलवावा हमसे या बैठत ही, हियाँ बैठ जात ही। लावा, लावा दुई मुर्गा चाही खड़ा एकदम, लावा जल्दी लावा। अरे सलीम बेटा, कह रहा हूँ खाना निकलो, खाना निकलो, बनवारी लोग आ चुके हैं, निकलो, दो जगह भेजो मुर्गा और बनवारी जी को भेजो माठा पूरी, जल्दी भेजो भाई, देर मत करो, जल्दी लाओ। अरे बनवारी, कह रहा हूँ यार थोड़ा चेक कर लो, देखो कैसे बना है मुर्गा, बस थोड़ा सा खा लो बस, ज्यादा मत खाना, थोड़ा सा खा लो, चेक करके बता दो कैसे बना है, खाना मत। अरे नहीं चाचा नहीं, अरे चेक कइ ले तो ऐसी बढ़िया हम खाई नहीं पूरा, अब खाब छोड़ दी नहीं यार। पहिले खाए लेत रहे लेकिन अब पंडित बन गई की, भगत बन गई यार, मुर्गा उर्गा थोड़े खात ही। ये का सुखवा का दे जा नहीं, सार खाई गए तीन चार मुर्गा खड़ा, अक्खा सार मुर्गा खाई गए, ये का दे जितना देख होए। अरे बनवारी भैया, हम तो कहते यार, 10 मिनट बिना कैमरवा बंद कराए देत्या। ठीक है, नहीं तो सब भैया हरे खूब देख देख हँसिहैं, अब मजा लिहैं कि देखा कैसे सारे दलिद्रन खान खात हा। 10 मिनट बंद करा दे, 10 मिनट बाद फिर शुरू किया कराया। ठीक है बनवारी भैया, बंद कराओ, कैमरामैन, आवा तुहूँ खाइ ल्या, खाइ ल्या तुहूँ, तो वोकरे बाद शुरू कीन जाई। और भैया एक चीज और आप सबसे कहे का है, अरे भैया जौन आपन एकवा चैनल है कॉमेडी काका हिंदी वाला, अरे लागत है का भुला गया का? आ जाके भैया देखा ओका, चैनल सब्सक्राइब करा, उहू पे मजेदार रोज वीडियो आवत है भैया, आ तगड़ी तगड़ी मजेदार कॉमेडी वीडियो। आ जाके भैया ओका जरूर सब्सक्राइब कर ले, आ सपोर्ट करे हमका, आगे और ऐसे जाई ताकि और अच्छा कॉमेडी वीडियो बनाई आ सब बिना। तो भैया मिला जाए अगले वीडियो में, तब तक के लिए जय हिंद जय भारत। दूसरा चैनल भैया जरूर देखें, सब्सक्राइब करें।